आलू गोभी पालक हो, नया साल मुबारक हो। भैया, बहिनी, दीदी, सब जितना जनी देखत ही, सबका मुबारक हो। बहुत बहुत धन्यवाद। बड़की जिज्जी, हैप्पी न्यू ईयर। हैप्पी न्यू ईयर ललका, हैप्पी न्यू ईयर। और बताओ, का हाल चाल है? जिज्जी, हाल चाल सब बढ़िया है, बस आपन बताओ, आज काउ खवइबो नया साल पहिया? आई जवन हम बनाए ही तवन खवाइब, खाई लियो तवन। सब तोहरे ही सबका खरती तो बनाए है। भतार काटो, नए नए साल पहिया आई गई, जिज्जी काउ बनाए है, जिज्जी काउ बनाए है। इन्हें खरती हुआँ पनीर और चिल्लम बनाई दिया। सासू लड़ूंगी जरूर, चाहे जान चली जाए। सासू लड़ूंगी जरूर, चाहे जान चली जाए। जैसे इंडिया का गेट, वैसे जेठ जी का पेट। सासू फोड़ूंगी जरूर, चाहे जान चली जाए। सासू लड़ूंगी जरूर, चाहे जान चली जाए। जैसे नारियल का खाल, वैसे जेठनी जी का बाल। सासू खींचूंगी जरूर, चाहे जान चली जाए। सासू लड़ूंगी जरूर, चाहे जान चली जाए। जैसे बिन पैनी का लोटा, वैसे सासू तेरा बेटा। उसे सुधारूंगी जरूर, चाहे जान चली जाए। सासू लड़ूंगी जरूर, चाहे जान चली जाए। अच्छा हे ललकी, ई बताओ, ई नए नए साल पर, नए नए दिन पर केका सुनावत है कि जैसे नारियल का खाल वैसे जेठनी जी का बाल, मैं तो खींचूंगी जरूर चाहे जौन हो जाए, तो हमें तो नहीं सुनावत है पाए। जाओ हमार जिज्जी, राम और राम बताई थे, तोहार कोनो बातें चीत नाई रहा। उ तो गाना रहा नया नया, देखे ना तुम केहन चली बड़की जिज्जी का आज सुनाई देई, बड़की जिज्जी का का रिएक्शन रहत है। बड़की जिज्जी, happy new year. Happy new year बहिनी, हैप्पी न्यू ईयर। आय, का है के बड़की जिज्जी? का कुछ कहा है? ई नवा नवा साल है, काहे ऐसन मुंह फुलाए बैठी हो? अरे बहिनी, नहीं ललका हुआ, जवन पावत ही जद बद तवन गाना सुनाई दियत है। आई रे मोरी मैया, जाओ हमारे जिज्जी, हम तुमका ऐसन गाना नहीं सुना, हम सुने न है एक जगह ही, तो हम कहन लाओ बड़की जिज्जी के सुनाई दी नया साल के खुशी महिया। नहीं, नहीं ललका, हम तोहर बात समझ गए। अरे ललका दखिनहा, हैप्पी न्यू ईयर भाई, हैप्पी न्यू ईयर। बड़े जने happy new year, happy new year, ई का हो बड़े जने? तू तो टियहुअन जात हो। अरे ना पूछो, चला गए रहन पेट्रोल पंप पर डीजल भरावे, डब्बा में लाइन लगाए रहन, सारे उन धक्का मुक्की मारी हमार करिया टेढ़ कइ दीन आज। भवानी पड़ई जाए, तो तू डीजल का करबो? अरे भाई, खेत सींचे के है तो अब आखिर में डीजल लगबे करी ना। अब सबके नाई तो राखे नाई कि मोटर राखे, रात के जाके चलाए ली और फिर खोल लाई भाई चोरी चोरी। तभी तो हम कइ नाई पाई थे, हम जहाँ चोरी कइ पाई थे वहीं कइ पाई थे, हम कुल जगह नाई कइ पाई थे। कहाँ चोरिया करत हो, कहाँ चोरिया करत हो, कहाँ तू चोरिया करत हो, ई बताओ। निकल गए मुंह से यार। अरे भाई देखो, किताब में लिखा है, बुजुर्ग कहे हैं कि ज्ञान के चोरी करे के चाही। जहाँ बुजुर्ग मिले, जहाँ गुण मिले, तहाँ चोराई लियो, हुनर मिले, चोराई लियो, ओका लई लियो। ई चीज चार लोगन के साथे बैठी थे, तो जौन जे अच्छी बात करत है, ओका हम धई लीत है, ओका हम पालन करीत है। अरे जौन गेहुआ हुआ चोरावत है, उहै कहत होइहैं निरहू भैया। आई गे सरे, आई गे। नयो साल नाई नवा होए देबे, एहू साल झगड़ा करइबे का? अरे भैया, अब तो सुधर जा। देखत हो भौजी, जैसे हम तुमसे कौनो बात बतवाइत है, तैसे निरहू भैया केतना बेकार लागत है कि काउ कही। हम बिल्कुल रखौते ही रहत है कि ऐसा न होए सुखवा कौनो बात कही दिए। जैसे लागत है हम इनका जौन कुल सबसे बतवात बाटे और बाजार कुल के घुमावत है, जैसे उ कुल कहा ही जाइत है। हैं, अबहिन कोटा में से रसनवा उठाए रहे, जबकि वो नाई कहन भौजी ना, कहन हो तो काउ कोटा के राशन उठाए रहे, और का बोलते 5-6 किलो बेच लिहिन ना। हम कभो नाई कहन निरहू भैया कौनो बात। अरे सारे, तो बचई का होई रे? ते काव नाई कहे, काव नाई ते कहत है? नाई, नाई, बेचा, यही से इनके ऊपर विश्वास नाई रहत है। अब हम तौली नाप के दिया थे, ये राशन वासन चाहे जौन बेच खाई लिए चला जाए, लेकिन अब वो लइके आई है तो हम तौली के धरबे। हाँ, और जेरा यह कहो थे नवन नसर एक दिन बाटे, नाई कुछ बोल पाई थे ललका दखिनहा, नाई तो अब ना हम माई तो लगे बैठे बैठ। नाई भौजी, पंकज भैया से कह दिया करो, ठीक, कि जितना दिया करो उतना फोन तुम्हें बताई दिया करें। और ये वही लंग लइके जाए चौराहे के लंग, तो फोन कइ दिया करें, जब राशन उठावे तो डायरेक्ट घरे लइके आवे। भैया, ऐसा ना इनके हम साथ में चली जाब। हाँ, अब राशन कुल अकाल कइ के इनके साथे चली जाब, और इनके कौनो लग्गा हम लागे नाई दियब। का करे बड़े जने, तनी यहाँ वहाँ पौवा पसंगा ले लिया करत बाटे। वहू खरती बड़ी जनी देखत बाटियो, पकड़ फांसिया रहा थी नट्टिया तक। तोहरे दोनों जना जौन फुसुर फुसुर बतवात हो ना, हमें कुल पता है। बड़न जनन के लंग से, बड़न जनन के लंग से। अच्छा हे भौजी, तोहली खाना ना बनाओ ना, तोहली हम आइत है, चहुरावब जाइत है। चल चल, हमहूँ चली थे, चल चौराहा पे टहरी आवा जाए, तब आवा जाए, तब तक ऐसा अपन मेहरुआ पंचायत करें।